ए झिनकुआ क माई, झिनकुआ क माई, का करत है झिनकुआ क माई? अरे होई गा खाना पानी, होई गा हो तो लाओ खाई पी। कहाँ है वो, तोहरे सुनात नाई है। काउ मार गुहार लगाया हो, घर में उतउ नाई? काउ बहरवा बैठ के चिल्लात हो? लियो आई गएन दादा, कहाँ है तू, देखाए नाई परत ही आज। और ई केस बेग वग हुआ, केउ आए है का? ई तो हमार बेगवा दूनो देखात है, जौन हम लाए रहन कानपुर से। तोहरा बेगवा हुआ, लेकिन हम वहीं कपड़ा उपड़ा धरे हन आपन। ई रही हम लाग धई दियो है, गर्दा धूर परे मैलाई जाए। अबही कपड़ा लत्ता धरते रहन, जुरते कहाँ टारी के धई आई। अबे जुरते लइके जाही क है, तब का धई दी कहूँ? कहाँ लइके जाए क है दादा? कहाँ जाबे हुआ तो दुई बेग लइके? काहे भुलाई गयो? कल ये बताए ना कि लइके चले क है हम्मे। कहाँ तुहे जाए क है? कहाँ हमें बताए रही तू? तोहरे ऐसे भुलाई जात है, जुरते। कल ये का एक महीना से कहित है कि हम्मे जाए क है नैहरे, जाए क है नैहरे, लइ चलो हम्मे छोड़ आओ। तब तू नाई सुनत रहे हो, कल ये फिर होसुआएन है कि बिहान चले क है। देखो मोटका, साफ बात, हम लइके नैहरे ओहरे नाई जाब तोहरे। ई दुई दुई ठो बेग मूड़ा पे लाद के हम नाई लइके जाए पाइब। इतना बड़ा बड़ा बेग है और दोनों बेग तू फुल भरे ही एकदम से, कान काव धरे ही कुल। यहाँ से तू भर भर बेगवा लइके जात हियो। वारियन से जब तू आवे लागत हियो तो तोहर एक्के बेग रहत है, उहो खाली रहत है। तू भला यहाँ से काव लइके जात हियो भर के बेग? खजाना धई के लइ जात है दहिजरू पुतऊ, खजाना, जौन तू खजाना वाला धरे रहत हो खरीद के। कपड़ा लत्ता लइके नाई जाब, ऐसे छुच्छे चली जाब हम। केतना कपड़ा तू धरे हियो कि दुई दुई बेग तोहार भरी गए? 2-4 साल रहबे हियो का? 2-4 साल रहो तब्बे कपड़ा पहिरे के लागत है, ओस नाई लागत है। तोरे अस कौनो हम 6 महीने नहाते नाई हन कि कपड़े बदले के नाई लागी हम्मे। तू रोज नहाते रहत तो का हमसे चिक्कन रहत हो? नाही, नाही, तू तो महकत हो महर महर, हम काव चिक्कन रहब तोहरे इतना। मोटका, आए हन हम खाना खाए, दियो खाना दुई कौर खाई और जाई अपने राही। आज खाना वाना हम नाई बनाए हन। तो तू नैहरे जात हू, खाई लेबू जाके नैहरे अपने, हम भूखे रहब का? जब तू चलबो सैहरिया लइके, तो खाना नाई पइबो। भौजी मेरे सुबेरे फोन लगाए रही, कही बहिनी खाना वाना बनाओ ना बाझो, आयो यही दोनों जने खाना खायो। तू जाओ मोटका, तुम्हें बोलाए ही, हमें नाई क्यों बोलाए है? अब के नाई तुम्हें कहिस आवे के? भौजी कहीं, अम्मा कहीं, भैया कहीं, दादा कहे रहीन, अब के कही और? हमरे मोबाइल पे फोनवे नाई केहू कया, तो कैसे कहिन? हमसे कहिन है कि कहि दियो पहुना के चला आई है। काहे सारन के मोबाइल में नंबर नाई रहा हमार? हमसे लगा के नाई कहे के चाहिए एक दाईं कि पहुना तुहू चला आयो। कामे घर है, ओसरी ओसरी सबके लगे फोनवे लगावे, अपन कमवा कब करी है? नाही, नाही, बिल्कुल नाही, केहू के लगे फोन न लगावे। करें आपन काम, हम काम करे खातिर रोके हन। तुहें जाए के है, तो चलो आधे राहिया छोड़ी आई थे, वहीं बुलाए लियो, चली जाए। और ई बेग तो हम ना लइके जाए पाइब तोहार, तुहीं अपने मूड़े धरो, लइके चलो। जब बेगवा हम ही लइके जाब, तो हम जाए नाई पाइब अकेले। का तू हमें रखावे जाबो संघरिया? तब ठीक है, तू अकेले चली जाओ तो और अच्छी बात है। अरे ललकी, ना ले जाते बड़कन मोटकी कहिया तो ठीक रहा। नहीं कहते दखिनहिया, 4 महीना से सपरत ही मोटकऊ कि नैहरे जाए का, नैहरे जाए का। इतना गुमान है नैहरे जाए का, कौनो नाई कहिन कि लाओ लिया ले जाई। अपने जाए जाए लगाए रहत ही, कौनो पूछत ही जल्दी। एक दाईं कौनो कह देती कि आवे का, तो बड़कनों से कहत ही कि हमरे फोन लगाए रही भैया, भौजी मार लगाए रही, सब हमरे फोन में लगाए रहा कि आवे का। बेगवा नाई देखत हो, वो तो बेग दुई दू ठो भरे ही। अरे तो कुल के संती कपड़ा लत्ता लइके जात ही, भतीजवन का, भतीजियन का, बहिनियन के लड़िकवन का। अपन खाली ढेलिया तो एक बेग में अमाए नहीं जाई। वो देख के बड़कनू भड़क गए। लाओ हमें दियो पैसा और हम जाई। कई रुपया तुम्हें चाहिए मोटको? तू पैसा नहीं धरे हो? दे रहे हो हमें, कहिया दे रहे हो, हम धरे हैं। अरे तू कहत ही कुल हम पहुँचे हैं नैहर में, तो तोहरे पैसा नहीं है? हम नैहरा पाई और चाहे ना पाई, हम नैहरे जाई थे तो हमें खर्चा दियो, 5000 रुपया दियो, तब हमार खर्चा पूरा पूरी आई। 5 रुपया के ठिकाने ना है हमरे, न 5000 कान कहाँ से हम लाके दियब? अरे बाप रे, 5000 रुपया मांगत ही मोटकी। तब का, ऐसे जब नैहरे जात ही तब 5000, 10,000, 15,000 इतने मांगत ही, ऐसे कम मांगत ही कहियो? काहे नाई है तोहरे? काहे नाई 5 रुपया रहा है? तू मर्द नाई हो, तू कमाए लायक नाई हो। दहिजरू पुतऊ, तू जिंदगी भर दलिद्दरे रहो और दलिद्दरे रह जाबो। 10 रुपया नाई तोहरे आटी कि कहियो दे दियो हमें। वही ललकी दखिनहिया के है, महीना नाई बीतत है, तैसे आ जात है बम्बई से। ई घर ही में तोहरे नाई देखात है कि उन्ने केस खात पहिरत ही, हम केस खात पहिरित है। अरे मोटको भैंसियो, हथी नन्ननऊ, ये तोहार जबनिया जौन है, ये जबनिया कुल करावत है। तोहरे इतनो नाई देखात है कि घर में दोनों मिली ही कहूँ सुनत होइहैं, हमें उल्टा पलटा तू हरदम कही जात ही है जौन। अबे तू उल्टा पलटा काहे कहत हो? तू जूता से मारे, जूता से तबो नाई बेजा है। इतना तू नीच दलिद्दर हो। अहि रे मोरी मैया, ई बड़कनू कहिया कितना उल्टा सीधा बोल जाती मोटकी भैंसिया। ये अपने नंगई पे जीतत ही मोटकी। अब मोटको भैंसियो, यहाँ से तू निकल जाओ हमरे आँख से सामने से तो। अब तू देखाए ना परियो, ना 1 रुपया मांगी हमसे। निकर, निकर, उठाओ बिया यहाँ से, निकर ही लागे। तोहे कहे ऐसे निकर जाब? हमें दियो पैसा तब हम जाब। पैसा के चक्कर में तू परी है, तोहे एक चवन्नी हम नहीं दे सकी था। जाओ ही सारन के जौनी खोई तौने से मांग लियो। बहुत ठीक करत है बड़कनू, बहुत नीक करत है, बहुत नीक करत है बड़कनू, हमें तो बहुत खुशी है। के दिया हो बनवरिया दहिजर पूत, काम करी तोहरे घर के, के दिया? कैसे दूसरे से मांग लिया? चली जा, चली जा, हमरे समोना से मोटकी नाई मारे बिया खात गिर जाबे वही लागे। आओ, आओ, ई दहिजर पुतऊ, आओ मारो ई, अब देखो का हुआ था, आओ मारो। का होई, का होई? ऐसे तो उल्टा सुद्धा बोला करो, अब देखो तोहर काव करी था हम। मारो, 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 का हथिया का मारो। मारो, मारो, का मोटकी भैंसिया का मारो। काव करबो हो, काव करबो तू हमार, काव तू कइ लेबो? मंगतऊ के 10 रुपया अटत नाई है कि दे दिए, ओकर बाद मारे खातिर तैयार है हमें। फिर बोलियो, फिर बोलियो तू। इन्हें कुंटल क जुरवा बान्हे रहत है, बस जुरवा पकड़ कहिया उपछब दुई दाई। मार, मार, मार के आज देख लेते, दहिजरा पुतवा मार के आज देखी। ले, ले मोटकी, ले, देख, देख आज तै। अरे बपई हो, अरे दई हो, छोड़ दियो, अब नाई कहब उल्टा सीधा कुछ, छोड़ दियो बपई, अब नाई कहब। छोड़ब नाई मोटको, आज तुहें छोड़ब नाई, बिना मार डरे छोड़ब नाई आज तुहें। तोहार बहुत मन बढ़ गया है, तू बहुत उल्टा सीधा बोले लागत हो तुरंत है। अरे दई हो, गटैया छोड़ दियो, छोड़ दियो झिनकू बप्पा, नाई मर जाब, छोड़ दियो गटैया। मर जा मोटको, तो आज ठीक है, बवाल खतम हो जाए रोज रोज का। अरे बपई हो, छोड़ दियो झिनकू बप्पा, अरे दादा हो, फूट गया अँखिया उखिया। फूट जाए दियो आँख दीदा, कम देखाई तो ठीक है रही तोहरे, ढेर देखाए लाग है अब। अरे ललकी दखिनहिया, कहाँ चली गई दोनों मिली? बचाई लियो दादा, छुड़ाई लियो हम्मे। मरो, मरो मोटकी भैंसी, बहुत कचुआए रहत हो तू, मरो। मर जाओ, मार डारे आज बड़कनू तब ठीक है तुम्हें। का करिए ललकी दखिनहिया, का करिए? उन्होंने का तो गरियावत थी सौ सौ गारी। अरे छोड़ दियो झिनकू बप्पा, छोड़ दियो, अब नाई कुछ कहब, अब केहू के नाई कुछ कहब, छोड़ दियो दादा। अरे छोड़ दियो, छोड़ दियो दादा, उखर के जुरवा छोड़ दियो। अरे ललकी दखिनहिया, कहाँ चले गयो, कहाँ चले गयो दोनों मिली, बचाई लियो रे दादा ई। अरे मोरे भैया, बहुत मारे, अरे बप्पा हो। अरे हे बड़कनू, हे, हे, ई का करत हो? छोड़ दियो, छोड़ दियो बड़कनू, बहुत होई गया तोहार, छोड़ दियो। छोड़ो, छोड़ो, अच्छा भागो, छोड़ो, छोड़ो तू। आज छोड़ब नाई, छोड़ब नाई इन्हें मोटको को, इनका दिमाग ठिकाने लाग जाई आज। अरे ललकी दखिनहिया, बचा लियो दादा, बचा लियो, बहुत मारिन। अरे हमार बड़की जीजी, हम दौड़त आई थे छोड़ावे, जैसे सुन पायन कि तू मारे जाती हो। अरे हमार बड़की जीजी, तोरे अँखिया में चोटिया लाग गए। छोड़ो, छोड़ो हे बड़कनू, छोड़ दियो, छोड़ दियो अब तू। अच्छा छोड़ दियो बड़कनू, छोड़ दियो अब। दुई परानी सबके झगड़ा हुआ था, ई मेर थोड़ी हुआ था कि मार डारो। छोड़ो बगलिया यहाँ से, अब जाओ तू, भागो यहाँ से, जाओ। ठीक है, आज तो छोड़ दी था, लेकिन आज के बाद जबान इनका उल्टा सीधा नहीं करा, तो हम छोड़ब नाई। जाओ, जाओ यहाँ से, जाओ, अच्छा तू जाओ यहाँ से। अरे हमार बहिनी ललकी दखिनहिया, अरे दादा बहुत मारे, कुल मुड़ा उड़वा बहुत पिरात है। का होई जात है तोहरे दोनों जने महिया, मार पीट हुए लागत है। हाँ बड़की जीजी, तू काव कही दियो है, जौन होई गया तोहरे दोनों जने में, तू नैहरे जाए वाली रही आज। अरे हमार बहिनी, यह हम कहन है कि खाली हम नैहरवा छोड़ दियो, कहिन हम नाई लई जाब तुहें, तो हम कहन हमें 5000 रुपया दे दियो, ये खरती हमें मारे लागे। अच्छा रो ना बड़की जीजी, चुपाओ, चुपाओ। चलो जरा दवाई लगाई, तू थोड़े पट्ठ होई जावा करो, जब जाना थी कि बड़कनू उतना तेज गुस्सा जाते। ठीक है, हमें तो बहुत मजा आई है। फुट गया आँख दीदा तोहार मोटको भैंसियो, अज्ञान रहत ही जहाँ, रहत ही जहाँ। अखिया बहुत पिरात है, बहुत पिरात है अखिया। ऐसे चोटिया लागा बड़की जीजी, तो पिराई नहीं। चलो, चलो बड़की जीजी, चलो दवाई वाई लगाई दे। ले चल ललकी, चल ले चल पकड़ के बड़की जीजी के ले चल सुता बाहर में। और ना हुआ तो कलुआ का पठाई दे, दुई खुराक दवाई लगाए चौराहा पे से। हाँ, जाई था कलुआ से कही दी थे। चलो बड़की जीजी, चलो। ताक नाई मिलत है अखिया से ललका, इतना पिरात है। अरे बड़की जीजी, कसी के लाग है, कैसे ताक मिली? जौन कहत रहे तौन मान गई होती, का करे बवाल करे लागू, नैहर नैहर में रह गए। अब जाबू है, तुर फूर के सब पूछी कि का भय, तब का कहबो मारिन है। बड़कनुओ ना जानी का इतना गुस्सा आई जात है, ये ना सोचते कि हाँ लागी। अब बूढ़ा टूढ़ा कहाँ है, उन्हें नहीं दे दिए चाही खर्चा पानी कि नैहरे जात ही। अरे बहिनी, बुढ़िया सुबह में खेते डोल गई कि नैहरे जात ही, खर्चा पानी न देत पड़े। बड़ी होशियार है बूढ़ा टूढ़ा, अपना जाए लागत ही तो नैहरे तो खर्चा लागत है तो ना जाना चाही कि वो जात ही खर्चा लागी। का करे हमार जान पाई है कि खर्चा लागत है, जौन धरे उठाए रहती अपने बिटिया को उठाए उठाए दिए थी। आई हुए बिटिया कामे मरे गिरे। ई नाई सोचती कि चाहे जौन हुए, हारे गारे बेटउए पतोहिया कामे आई है, बिटिया नाई इतना दूर से हमार आई। इतना सोचबे करे तो का करे झगड़ा कल्ला हुए बहिनी। अच्छा जिज्जी सूतो तू, हम जाई कलुआ खेर लाई जाए, दवाइया ले आवे दुई खुराक चौराहा पर से।